बुड्ढी, निकल जाओ इस घर से। काई धक्का दे माई के रे? हरामजादे तू, तेरी माँ, नाक में दम करके रख दिए हैं दोनों लोग। अरे टाइम देख रहे हो, 10 बज रहे हैं, 10। मुझे चाय कब मिलेगी और नाश्ता कब मैं करूंगी? का रे, तोरे शरम नाहीं लागत है? बुढ़ापा माई तोहे चाय बनाई दे, तू चाय पीबू? हैं? अरे हट्टी कट्टी जवान हो, जाए के तू खुद बनाई के पिया। हे, मैं नहीं बना रही, ठीक है? तुम्हारी माँ नहीं बना रही तो तुम बनाओ ना। जाए दे बेटवा, ये देखा, बड़ी दुनिया हंसे बेटवा हो। कुछ जिन कहा, कुछ जिन कहा, कुल करनी के फल है जवन केहे है। चार दिन के बाटी, अब जीव जांगर वैसे ही ना चलत, बीमारी धइले है बा। कब केतना जियब, केतना ना जियब, ये जान ली है, जवन चार दिन जिए के रहे, खाई जाई हम। बोला। अरे माई, तै टेंशन जिन ले, जब तक हम हई जिंदा, तब तक तोहे कोई तकलीफ ना होए देबई, जानू। इन्हें हम अब बताउब नगद के। बस बेटवा, आँखी के काजर अखर अखिए में निकल लागत। अब। अरे राम हो। हे बुड्ढी हे, अरे उधर कहाँ जा रही है? अरे चाय नहीं बना रही हो तो बर्तन तो धुल दो। चुप, नालायक औरत। बेटवा हो, तू जा, तू जा खेते पानी चढ़ा दे, हम धोइ लेब बर्तनवा भैया हो। अरे नाही माई, तोहार तबीयत देखत हो एक तो ठीक नाही ना, आय? देखत हो रड़कट बा, तो ओकर बात सुनबू, आय? चला तू, हम बर्तन माजत है ना। ए भैया सुना, ए बेटवा, ए हरावा, तू बर्तन मजबा बेटवा, गाँव देश रहन पड़ोसी देखे कहे, मेहरारू महतारी बैठी बिया बेटवा बर्तन माजत। अरे माई जाए देते, दुनिया देश के बात सुनबू ना त हमेशा झगड़े होए। देखत नाई हऊ रड़कटे आई बा है, पता न कहाँ से। बेटवा, ई समाज है, दुनिया है, ए कुल देखे के परे। तू धर बेटवा, हम मार देब लाल हो। नहीं, नहीं, तू बैठा, तू बैठा, आवा, यार आवा। ए सुनो, पंचायत ना करो, फटाफट बर्तन धुल के लाओ। अरे जा, हम अपने करम के दोषी देब ए बहिनी। आ तू जेतनी बोलत हऊ ना, वह सीख के आई है, नैहर देखा ही है। चलो। अरे राम हो राम। तू ही बैठा। इतनी ठंडी पड़त है, अपना 8-8, 10-10 बजे सोए के उठत है और बुढ़ापा से बर्तन मजवावत है। का करी माई, हमार किस्मत ये फुटिए जवन एकरे साथे बियाह कैले। किस्मत नाई है बेटवा, है देखा, किस्मत जवन कहत है, जवन करे है के भरे, ओका के पाए, लिखा रहा ही है, यही बदा रहा, वही होता। ठीक बा माई, बैठी रह। जा, जा कइले भैया। यह देखा बेटवा, बदे बदे एक बात भगवान, हे सूर्य नारायण दीनानाथ, आज ही जवन किया, आज हम तोहसे यही फेर मनावत है। बेटवा जेका दिहे लायक, हमरे बेटवा की नाई, सबके भगवान बेटवा दिहे। कभो भैया हमारी नाई कहन माई, हम यही चीज चाहे। बियाह हो कैसे अपने ओथा देख के कहे, ना जानत रहे बेहतर ऐसे बाटी। भैया हमार ऐसे तू जुड़े रहा, ऐसे सुतारे रहा। जवन दलिद्दर मेहरारू मिल गई हमके कि हमार जिंदगी तहस नहस कई दिहिस। हमार त छोड़ा, बुढ़ापा महतारी के जिंदगी नरक कई दिहे बा। हाँ? सरवा दहेज के चक्कर में लड़की पढ़ी बा, लिखी बा है, तोहार घर संभारी ले। बतावा, अपना खाए लेही टोपा भर भर के, चली हम घसी। कौन है रे? ए बुढ़ी माँ के लाडले, घंटा भर से बर्तन ही धुलोगे या मुझे चाय भी दोगे बना के? अरे देत हई महारानी, हाथ जोड़त हई। अरे धोवे दे, देखा तो कितना जरा बर्तन बा है, हैं? खाए लगा तू तो नाई देख तू कितना जरत है, कितना नाई जरत है। हाँ तो सुनो, जैसे मुंह चला रहे हो ना, ऐसे हाथ भी चलाओ फटाफट, ठीक है? हाँ, धोए के लेके आवत है, चला। हाँ, चाय के बाद नाश्ता भी बनाना है। हाँ। माई। भैया। हे, बर्तन धोए लिया है, ठीक बा, हम जाते चाय बनाउब, ओकरे बाद नाश्ता बनाउब, और तोहू खाए लूहू, और उहू को दे दूहू। ए भैया, ला हम बनाइ दे बेटवा हो। अरे नाही माई, तू बुढ़ापा हऊ, ठंडी के महीना बा, का जाबू बारह आगी तू। बुढ़ापा भले है बेटवा, ले आवा, उतना कइ लेबे भैया, जाना, हमका तनकी उठावा। अरे राम हो। बनाओ, अच्छा तनी हम जात हई, रामबली से पैसा लेके आवत हई। जा, जा ए भैया। ओहो, माँ बेटे मिल के काम करे, फिर भी काम जल्दी नहीं हो रहा है। केहू पतोह इतना बोलती ना है, जितना तू बोलत हो। आए देखत हो, रान पड़ोसी कुल देखत हन, दुनिया देख के मजा ले। हाँ तो हे बुड्ढी, जबान कम लड़ाइए और फटाफट नाश्ता बना के दो मुझे। बनावत ही, बना के देत है। हे भगवान सूरज नारायण। हे सूरज नारायण भगवान, पता नहीं कौन कौन सी कविता पढ़ती रहती हैं। सुबह सुबह हाथ पैर फटाफट चलाना चाहिए, पूरा दिन तो निकल जाता है यहाँ वहाँ पंचायत करती रहती हैं। सुबह शाम हाथ पैर में दम ही नहीं रहता इनके। जल्दी बना के दीजिए। कुछ नाई, हमरे करम के दोष है। अरे राम हो, तनकी हरियर की चाय पत्ती के तोरे आई। अरे राम हो, तो डोला ना जाता। चले चाय पी ले। ये माई रे माई, अरे बापा रे बाप। का रे हे हरजइवा, तोरे शरम नाई लागत है? उठाए के टोप मार दूँ अपने मनसेधू के। ए, कैसा शरम? जबान संभाल के बात कर, गंदी नाली के कीड़े। तेरी माँ, ऐसे चाप देब ना ढोकरवा, तब हम मर जाबू, समझू कि नाई? हट! हमेशा लड़कियन की नहीं है, कतो मनसेधू के दरे रहत रहतू, कतो महतारी के दरे रहत रहतू। हाँ तो क्या करे, भूखे मर जाए क्या? का रे हे रे हे नाती के गाड़े, तै मारत है, अरे जेल भेजवा देही नानी, अबे तो ऐसे दिन रात कच्चा चबाता ही है। अरे राम हो राम। तेरी इतनी हिम्मत कि तू मुझ पे हाथ उठाया है? अभी तक तो मैं कुछ भी नहीं बोली हूँ, लेकिन तुम और तुम्हारी माँ को मैं जेल भेजवा के तभी सांस लूंगी। हाँ जो बड़ी आए है जेल भेजवावे, दिमाग खराब कइ देहेन। का माई? अरे का रे दहिजरा, भगवती को लूटू का मारत हा, जुग जमाना वैसे जरता। अरे हाँ। गंदी नाली कीड़ा बोलत रही हमके। गंदी नाली के कीड़ा अब तो भोगे के बटबे करा जनम भर। मरत हा तोका जेल भेजवा के, केकरे भरोसे रहब? गरीबी एक अभिशाप बन गवा बा माई। अगर कहू तो हम एके नैहरे छोड़ देई, छोड़ छोड़ौआ कराई लेई। चुप नदी के गाड़ू, का रे छोड़ छोड़ौनी करत है, कहाँ से छोड़ौनी देबा? लाख 2 लाख रुपया, 2 लाख कर्जा अबे तक भर नहीं पाया, कहाँ 10 लाख देबा छोड़ौनी? सही कहत है माई। अरे राम हो। हमार किस्मतिये खराब बा। किस्मतिया का खराब है बेटवा? अब अगर कुछ न कहब हम तो खाली है बचावत है, रान पड़ोसी देख के मजा ले है, और कुछ ना है। अरे राम, तो है कुछ हो जाए, हम केकरे डाँड़े लागब, के हमका पूछे एक रोटी आधी रोटी? अरे टोपवा उठाए के मार देस लतवा कही। कैसे चहिया बनौबू? केहू से कुछ कहा जिन, हम फेर धाई लेब। अरे राम। इतना दिन होइ गइन इनकर शादी भए, सरऊ जवन है पैसा दे के नाव ना लेत हन। आज बिना पैसा लेहन से हम छोड़ब ना। लल्लन, ए लल्लन। का हो? निकला बाहरे। अरे मालिक नमस्ते। अरे तोहार नमस्ते ग तेल ले। हे, ते जो घरे में। मैं क्यों अंदर जाऊं? कर्जा तुम लियो, मैं नहीं। के अरे? अरे हमार मेहररुआ है। जो, जो अंदर जो। बड़ी कंटास रे। हे देखा मालिक, जबान संभाल के बात करा, समझा? हाँ, हाँ, ठीक बे। इतना दिन तोहार बियाह होए है, ये पैसवा कब देत है? कवन आई खड़ा होई के मार सूट बूट चढ़ाए बरबराता। अरे राम हो राम, हे भगवान सूरज नारायण दीनानाथ, जौने के डर रही वही होता। हमें जनात मालिकवा आए पैसा आना ही आपन। कहत रहे भैया, कैसे कह धई के थोरे थोर दई डारा, लेकिन माने नाय। वह जब तक गाँव जान न जाए, पूरी दुनिया जान न जाए, कर्जा रुपये ले, तब तक केनहु भैया के हमरे न सुध ही नाय रहा। का करें वो, केतना कमाए, कमात कमात उहै हाल बा कि नून चलावे, तेल चलावे। हाँ, मालिक नाय होई पावत, बड़ी मुसीबत में है जाना। एक जनी आई हइन, ओनहु हो तेरे को मेरे को करत हइन, जाना। हम काव करी, वही बस करम के दोष देव किस्मत के। हे मालिक, 6 महीने का, ये 6 साल में भी नहीं दे पाएंगे आपका पैसा। बहस लड़ाबू तू बीच में मनसेधुन के? ये तो आपकी औकात देख के हम बोल रहे हैं। ए, देख ले, आज छोड़ के जात ही, दोबारा आउब ना तो छोड़ के ना जाब, बिना पैसा लेहे जाब ना, एका तू जान लिहे। माई! का माई, का करत है? का करत रहे, यही देखत हा, ओका नात बा कुल उहे बटोरत रहे। अच्छा, ई बताओ, कुल छोटकाव कहे से उ अरे, ओका माई जौन पैसवा चाहत ना, बियाहवा में देहे रहा ना 1 लाख रुपया। हाँ, हाँ। हाँ, तो उहइ पैसवा माँगे आए रहेन। हम कहे, "6 महीना का और मोहलत दे दे।" कहे ना कि, "नाहीं, हमें पैसा तुरंत चाहे।" जौन एके डैनिया बैठी बा, उ तो उम हाँ में हाँ मिलावता। ए बेटवा, हे देखा, कुल छोड़ के चाहे जैसे बार व्यवस्था के लिया के बेटवा दा ओके। हे देखा, गाँव देश जाने बड़ी बेइज्जती होए बेटवा हो। हाँ, हाँ। जाना हम त कहत है जैसे लेत केहू ना जाने, देत केहू ना जाने। दुगार खाचा त है रोने के नाई लागत भैया हो। हाँ, ठीक बा माई, जात है तनी हम काम पे। हाँ, आपन जाओ बनाई उनाई लू। जा, जा भैया हो। अरे राम हो राम, यह है भैया हमार दौड़त दौड़त वो फेफड़ी आ जात मुँहे के। इनका नानी घरे में बैठे बैठे इतनी मार कुचली गुछत हइन तौने पिहाल बाटे। अरे राम हो राम। अरे बाप रे बाप, बड़ी रियाज परि जात है। माई, अरे तोहें का जरूरत पड़ी बा सबेरवे सबेरवे तू आए ठंडी पाला में माटी फोरत हऊ? हाँ, हम धई देब खलियाए त। आए बेटवा, कहिया पानी पाथर का है, ये कहे रच की उच खाल भा बा, उबड़ खाबड़, तनके यहाँ पर बैठे बैठे ना कुछ करत है, यह कह धई ली। कहाँ जाता है? अरे मालिक, जय राम। जय राम। अरे मालिक, पैसवा दे देबै, काहे जियरा गाजर करे है? अब तू पैसवा न दे पउबा, ई चीज हम जान गए। और सच में नहीं दे पाएंगे मालिक। ए, तोके कितनी बार कही था कि जब दुई आदमी बात करा करे, मेहरारू कोई जरूरत रहन, घर में जो। तू हमार बात सुनो, अब मेहरारू मनसेधू वाला चक्कर छोड़ा। फिर जनाता नदिया के गाड़ा आए का? 2 लाख रुपया जवन तू बियाहे में लेहे रहा उ, ठीक बा? है ना, 1 लाख रुपया ई। और सबेरे अपने महतारी के लिया के चला आया तहसील, जवन खेत कियारी बा, उ हमरे नाव कइ दिहे। अरे, आए केस पैसे फेर देता भाई, उ है ना दे पाए। मालिक, तू हमरे गरीबी के फायदा उठावत है। कौनो फायदा ना आई है। तोहार गरीबी देखी कि आपन पैसा देखी? 6 महीने तक संतोष कहे न। कह रहा कि जब तोहरे होए तो देहे, आज चढ़ा चला आवत है। अरे तोहरे जिंदगी भर ना होए तो हम का करब? जिंदगी भर लखत रही, अपने पैसा दे के अपने उ करी। जो घर में तू जो। हाँ, हाँ, काहे घर में जाए, हटिए। मालिक, जब सब कुछ ले ही रहे हैं, जगह जमीन, तो हमको काहे छोड़ रहे हैं यहाँ पे? चलिए। जा रहे हैं, अब कटोरा लेके भीख मांगिए, और तुम और तुम्हारी माँ, क्या है तुम्हारे पास? भिखारी कहीं। अरे, अरे, ई काहे ऐसन करते रे? हटिए, तहसील में। ये, इनको देखिए, पैसे वाले हैं, मालिक है, मालिक सेठ, इनके पास जा रहे हैं। अरे, ऐसन जिन कर। ए, ए। अरे, पैसा, पैसा दे के हमारे दुल्हनिया के लिए चला जाता। अरे बाप रे, अरे मोरे राम हो राम। का रे भैया, कहाँ के दुल्हनिया रे? मलिकवा लिया के अपने साथे। अरे राम हो राम, का रे ऊ काहे के? माई, आजकल के मेहरारू पैसा देखतिन, पैसा, प्यार मोहब्बत उनके लिए कुछ नाहीं न। मालिक के साथे गई रहे, बिना अब हमरे साथे नाहीं रहे। अरे राम हो, ए भैया, इहै कहा गवा, महले में रहै वाली मेहरारू, मड़ई में तू लिया के रखबा, इहै दुर्दशा होए, जाना कि नाहीं? ए मालिक, 1 लाख रुपया देन, कहन 2 लाख जौन बियाहे में दे ऊ, और 1 लाख, ई 3 लाख रुपया। कल सबेरे आया, अपने माई के लिया के तहसील में जमीन लिखवाई दे हमरे नाम। अरे राम हो राम, तो करेजवा चीर देहस नदिया के गाड़ा। अरे राम हो, का रे भैया, अब बचब ना, अब होइ गया, अब ना बचब। माई, माई, माई। अरे राम हो। माई, माई।